अरे संतोषवा के मार डाली। ककरे में रखा था जमीनिया में? हमार या। फलाने के अड्डा है। अरे हमरे आजा पुरखा के आई जमीन हमका देहे है। संतोष, मरबो करे संतोषवा, फलानवा के अड्डा है। अरे हमार या जमीन ही। अरे संतोषवा के मार डाई। जा जेका हो बुलाए के लेके आवा, हमार जमीन या आजा पुरखा की, दूसरे के या? जाते। का ते बसात है, नहाए नहीं है का? अरे यार, कैसे बात करता, हम रोज नहाए थे सवेरे। तो का ते हियाँ सरी बिलारत गंधात बाटे। सरी बिलारत यार, हमका लागत तू गंधात इतना देर हम रोज नहाई थी। हाँ यार। ये वो झांका रखा था। कहाँ? वो। हमरे जमीनिया रखा था, है का? हाँ, तोरे जमीनिया में रखा था। झांकरा अकेला रखा था और कुछ? घोड़ा था। अच्छा, तू जा लेके आओ फरुआ, अब गधाला लेता आते तो आज काट डालब। तो ये काट डालब? अरे बाँट डालब, काट ना डालब। ठीक है। तू जाके लेके आओ, बताइए। उनके सब लोग बहुत अत्त होई गा है, आज का आदमी लोग का मारी दाऊ। अब की गए यार काम वाम से, अब हाँ, अब की लड़ा परेशानी और कराओ मजदूर से काम। सबके लकड़ी फाटा धरा गए उठिया, परेशानी लड़त लड़त। अरे तनी जल्दी जल्दी आवा, ई खाना नहीं खाए बाटे का? पूरी जमीनिया जब अगोर ले तो ओकरे बाद में चल बे का हुआ? अरे पे तनी से रेती ओती मार ले होता, ई ज्यादा केचुला खुद है। आज कहा यार, हम आप मेहररुआ लकड़िया रखबे कब? आ लकड़ी रख दिया सा। का सो? तनी से पानी मूता। एमा भैया का पानी मूते का है? घर दुआरवा बच्चा, ऊ का गोट ले चल के। केका या जमीनिया? केका या? हमारे अटे और केकरे में रखा था? राजा पुरखा क्या हमका मिली है कि तोहार या? हमारे कहाँ गए फिर? ओमा हम का करी, तोहार कहाँ गए? हमार जहाँ हमार या है, तोहार जहाँ तोहार या है। अच्छा। अच्छा का है माँ? हमार या, हमार या। आ जौन एमा हम गोड़त लगावत रहे हो? गोड़त लगावत रहा, ओके तहार जाना। बोला, हमार जहाँ जमीन हमार या है। का एमा जौन हम धनिया पाल की पुदीना लगावत रहे है? धनिया पुदीना पाल की जहाँ बोवत रहे, हुआँ है। अच्छा। चलते कराओ बेके नेक पाली। भाई फिर। जमीनिया नपाओ, तब ओमा होई के के या के के ना। हाँ, ठीक है, फिर नपवाए ला जमीनिया, फिर ओकरे बाद में भाई, नपाई। भैया नेकपाल। हाँ भैया, बोला। हमरे यहाँ जमीनी के लफड़ा। हाँ। और तू जहाँ चौड़िया था मारे का बहुत। हाँ। ओका हमार जमीन से ला नाप दे। भैया, मनी से लागी, तो देगा। भैया, 150 के ले ले, हाँ। हाँ, जितना लाग जाए, जमीनी के लफड़ा है, हमार दुर्घटना हो ओका तो आप बताओ। 15-20 हजार से ज्यादा लाग जाए। 5 हजरवा के हम जुगाड़ के देबे और उनसे तो हम लेबे करब, देबे करब। भैया नेकपाल। हाँ भैया, चला। अब हम का करी? अब चला, हम अपन सामान ले लेते ही हाँ। नापे खातिर, फिर चला, हुआँ समस्या देखा थे। ठीक। चला, तू आगे चला, हम आएंगे अपने फोर व्हीलर से। ठीक है, ठीक। दीपक ड्राइवर, जल्दी गाड़ी लेके आओ। का हो, बादाम उदाम कुछ ज्यादा ही खाए लगा का? बहुत ज्यादा तोरे उबाल है, मार बार बार लेके गहदाला दौड़त रहे हो का मारे अरे यार भैया, इस तरह काम करी है तो उनका हम का करब? का तो ए, हाँ। नेकपाल आवत है। चला। पैसो वैसो जुगाड़ कर ले, हाँ। भाई, पैसा नहीं दे के आया है का, नेकपाल को बुलाया? हमार दोनों जने के है ना पावे के ना। तोहार जहाँ जमीन है, तहाँ हुआँ रही, हमार जहाँ जमीन तो बुलाए तू बाटे, तू देबा कि हम देबे साहब? अरे, हमा का? आधा के तू देबा, आधा के हम देब। चला, ठीक है। चला। ठीक है, ले ले आधा। भैया नेकपाल। हाँ। ई यार 2 बिस्सा जमीन है कि यहाँ है? तहा 2 बिस्सा जमीन हियाँ है, इनके का है? तो हमरो 2 बिस्सा है ना, यही में। प्रूफवा और कुछ रखे यहाँ, देखा। हाँ? रखा है ना। का रखे यहाँ? अब कागज वागज हमरे पप्पा के नाम है, हमारे नाम है, देख लो, हम कागज हम दिखा दे। हमरे बाप के नाम है। तोरे बाप के नाम क्या है? तोरे बाप के नाम क्या है? रुका, सब रुका, हम घबरा ना, दिखावा दे, रुका। देखा ही माँ, का बोलते, हमरे बाप के नाम से है। हमरे बाप के नाम से है, मैं देखा, देखा। तोरे दू जने के बाप के नमवा का है? हमारा नाम बाप के मंगरू है। आ तोरे बाप के का नाम है? झगड़ू। झगड़ू है। ये तो दोनों नेकपाल हल्लू से है भाई। आ तू साइड में होई जा, नहीं तो ये गाड़ देब खोद के। एमा तोरे दू जने के बाप के नाम दिखात नहीं है, का करी बतावा? अरे सही से देखा ना, ओमा दिखाई ना, सही से हमार बात सुना। हाँ। ले ला 2-4 हजार रुपया, ठीक है। हाँ। और हमरे नाम से कह दिया। 2-4 हजार रुपया। हाँ। 2-4 हजार रुपया मान जाब, कैसे माना? अरे, 1500 दे दे। ठीक। ए नेपाल। बोला। अरे, हमार बात सुना। हाँ। यहाँ आवा। जौन 10-15 हजार रुपया दे, बतावा, सारी जमीनिया हमरे नामो लिख दे। हाँ, और तो कहा था। खड़ा मुर्गा, और बढ़िया वैरायटी वैरायटी मार के बढ़िया एकदम झक्कास, कटोरा भर भर खवाऊ। तू तो एक हो गया, वो तो 35,000 देता है, आप बताओ। अरे, हम चला 40 ले, 45 ले, 80 तक पहुँचाए दिए। ना, 45 कह दिया, बहुत है। चला, ठीक है। एमा मंगरू के नमवा मिला है, झगरू के नहीं मिलता है। ओ, हमू कोनो में का करेगा रे यार? कितने मांडोली कही के आवत हा? अरे, मांडोली का करत रहे? उनका समझाए ला, दू फेरा होइ गया, मैं मार खइये। अरे, वो ऐसने हइये है। ठीक है। तनी तनी पोके हाथ उठत रहा एकरे गोरे ऊपर। तो बताओ, आगे का करी? अरे, जितने मांडोली करे, वो बतावा, का वो मुर्गा खवा सकत? अरे, का वो मुर्गा खवा सकत ही का? हम जो मुर्गा खवाब, तो मुर्ग रही का वो? वो मुर्गा रही ना? मुर्गा वाली बात एमा नहीं है। एमा नाम दिखावा, नाम नहीं मिलता। अरे, हमरे बाप के नाम दिखाता है साफ साफ। इनके बाप के नाम दिखाता है, तोरे बाप के नाम नहीं दिखाता है, का बताई? का हो, अबहिन ताईं त एको जने के नाम नहीं मिलत रहा ने, अबहिन उनके नाम मिले लाग बाटे। अरे, हमहू से ले ला पैसा, का जौन हम देबे, ओमन कतहूँ कांटा लाग रही। अरे, हमरे बाप के नाम है, तबे तो रखा है। तोहरे बाप की जमीन हियाँ है, नाम नहीं मिलता है। तू कहा था, इनके बाप की जमीन यहाँ है, नाम मिलता है। ई कार्रवाई अबहीं तुरंत होई। चला आगे। ठीक है, फिर हम जात ही, पैसवा नहीं से ले जा। कहाँ, कहाँ? लेखपाल साहब। हाँ, बोला। वह तो भागिन गए। हाँ। अब खेत हमरे नाम लिखिन देता है। ठीक है। वह पैसा न देइहैं। चला, कौनो बात है, हम पैसवा दे। बहुत जोर के पैसा एक्स्ट्रा लगाए थे हमरे के। ठीक है, पैसा हम दे दिए भाई। चला, ठीक है। कितना दे दिए? कितना तो 65 तक का ही जा, 65।